हमार दखिनहिया, जल्दी से बुला डॉक्टरनिया के, एकदम से हमसे पीरा के मारे बर्दाश्त ना होत, लगत बा हमार हड्डिया टूट गइली बा। रुक जा हो हमार बड़की जीजी, हम बुलात है डॉक्टरनिया के। अरे दखिनहिया, का बताई, भगवान ऐसन मरद केहू के न दे, जैसन हमार मरद मिल गया है। हमार रोडवा पे घिर्रा घिर्रा के मरले बा, एकदम से लगत बा हमार हड्डी हड्डी कुल टूटी गइली बा, एकदम से हमार दिमाग बन्ने खराब होइ गइल बा। ए डॉक्टराइन साहब, डॉक्टराइन, हमें त ई बुझाता है दखिनहिया, लगत बा डॉक्टराइन मरी गइली बा। आप लोग बताइए, यहाँ पर क्या शोर शराबा कर रही हो? ये हॉस्पिटल है, कोई कबाड़ खाना नहीं है जो यहाँ पर आकर शोर शराबा कर रही हो। अरे दखिनहिया, डॉक्टरनिया का बोलती बा अंग्रेजी में, का ई बोलती बा अंग्रेजी? पढ़ी लेल बा कान का डिंगू मुंगी टेढ़ा मेढ़ा वाला, एको समझ में ना आवत बा का गिलबिल गिलबिल बोलती बा ई। आवत है दखिनहिया तोरे समझ में का बोलती बा? हमरे समझ में तो ना आवत बड़की जीजी, लेकिन तनकी तनकी समझ में आवत बा, लागत बा तोहार परेशानी पूछती बा डॉक्टरनिया। त बता न, बता जौन परेशानी बा, हमरे एकदम से खड़ा रह जात बा, सूती जाई का बेडा पे? खाए के साग सब्जी खाए लिहस लकड़ी, ये डॉक्टराइन बीमार हई मोटकी। का रे दखिनहिया, हम मारत बाटी, तोरे गाना सुझात बा, नौटंकी करती बाटी आई के। तुम लोग क्या बोल रही हो, कुछ समझ में नहीं आ रहा है, देहाती गंवार, जाहिल, अनपढ़ गंवार। अच्छा ये बोलो, क्या परेशानी है, यहाँ पर आकर गाना गा रही हो? हे डॉक्टराइनिया, अपने आप के होबी त कलेक्टर पढ़ल लिखल है। हम तोरे निगाह में जाहिल गंवार लौकत बाटी, जे यहाँ आई तोरे अस्पताल में मरीज उ जाहिल गंवार रही? अरे हमार बड़की जिज्जी, एकरे अंदर घमंड होइ गइल है, घमंड। पढ़ लिख के डॉक्टराइन बन गइल है, घमंड होइ गइल बाय। हाँ दखिनहिया, सही है कहती, गउँवा में पैदा होइ के गइली तनकी सहरे 2-4 साल पढ़ी आई तो होइ गइल कलेक्टर के नानी। एकरे तारे केहू रही ना गइल बा, गाँव के मनई के जाहिल गंवार लगे लगन है। ई ना भुलाओ डॉक्टरनिया, तोके एक ठे जहिला गंवार मेहरारू पैदा करे बाय। हमने के मोहल्ला के रह के यस बात करत बाटी, अपने मोहल्ला के मनई के ना चिन्हती। जा रे डॉक्टरनिया जा। हाँ हाँ हमार बड़की जिज्जी, अब अपने आजी काकी माई के ना चिन्हती बाय। आप लोग यहाँ दवा लेने आई हो कि झगड़ा करने आई हो? बोलो क्या परेशानी है, किस चीज की दवा चाहिए तुम लोगों को? का बताई डॉक्टरनिया, तोरे के हम तो दवाई लेवे लायक ना, लेकिन का बताई, हमरे बड़की जिज्जी के जौन आदमिया है ना, पी के दारू हमरे बड़की जिज्जी के रोडवा पे घिर्रा घिर्रा के मारे बाटे, कि उनकर हड्डिया उड्डिया टूट गई बाय। हमरे गाँव में है एक ठे अस्पताल बा, वो घमंडी डॉक्टराइन बा, का करी, दवाई लेवही के परी। लेटा बड़की जिज्जी, बेडा पे लेट जा। आह रे राम, आह रे दादा रे दादा, तनकी आराम मिलल, राहत जाए के मिलल बेडा सुतले। ए डॉक्टरनिया, चेक कर तो हमरे बड़की जिज्जी के, देख का हड्डी टूटली बाय। लग रही है कोई दिक्कत है इनके अंदर। एक, दो, तीन, चार, पाँच। इनकी पांच हड्डियां क्रैक हो गई है, टूट गई है। अगर इनका बहुत जल्द ऑपरेशन नहीं हुआ तो बहुत जल्दी मर जाएंगे, कोई नहीं बचा पाएगा। मैं जो है दवा को लिख दे रही हूँ, जाइए दूसरे मेडिकल से लेकर आइए, मेडिकल स्टोर से। बीमार ये मोटकी भैंसिया, पैसवा हम काहे लगाई, हम काहे जाई मेडिकल स्टोर से आने, चाहे मरे चाहे जिए। आज तक ना मोटकी भैंसिया हमरे हारे गारे कहियो काम ही आइल बा, हमें के अस्पताल लिया के चल गई, एकरे ओर से झगड़ा कर देने नु है बहुत बाय। और हाँ, इनके हस्बैंड को भी बुला दीजिए। का करी, रोए वाले एक्टिंग कई के लगी यही रोवे, ताकि हम दवाई वाई न ले आवे के पड़े। अरे हमार बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, हमनिन के छोड़ के तू पराई गइलू हो बड़की जिज्जी। हमें अपने बड़की जिज्जी के तनको से वो बर्दाश्त ना कर पौनी हो बड़की जिज्जी। ए महिला, हे महिला, यहाँ पर क्या कर रही हो? क्या रो रही हो? अभी वो मरी नहीं है जो रो रही हो। हे डॉक्टरनिया, तो चुप रहो, ज्यादा मत बोल। तै ना जनती हमार बड़की जिज्जी हमरे खातिन का है, हमार बड़की जिज्जी हमरे खातिन भगवान है। हमरे बड़की जिज्जी कुछ होला तो हमार तो परानवा निकरे लगाला। अरे हमार बड़की जिज्जी हो, अबहीं तोहरा उमरिया का तनी बीतल रहलिया, तू हमनन के छोड़ के परैलू हो बड़की जिज्जी। का करबू हमार बड़की जिज्जी, का करबू? अब जे धरती पे जन्म ले लेल बा, तेके त मरई के बा, एक दिन न एक दिन सबके मरई के बा। अरे हमार बड़की जिज्जी, तू अबहिन जियल हो, तू अबहिन जियल हो, तू हमार बड़की जिज्जी, लेकिन बड़कू जने तुहे मारिन, न रोज दरुआ पी पी तुहे उ मारिया मारन के तोहरे नेकुड़वा मुँह पड़े खून आई जाला। उहे बड़कू जने मारिन न हो हमार बड़की जिज्जी, तोहर हत्यारा उहे बड़कू जने हयन। अरे हमार बड़की जिज्जी हो, अब ये सगवा खोटे वाली समय आवत बा हो हमार बड़की जिज्जी, अब तू ना रहबू तो हम अकेले कहाँ जाब सगवा खोटे हो बड़की जिज्जी। यहाँ पर नौटंकी ड्रामा मत करो, मरीज को बाहर लेकर जाओ, बाहर ले जाकर वहाँ पर नौटंकी ड्रामा करो। जब मरीज को दवा लेकर आकर देना चाहिए तब ये लेडीज रो रही है। अभी इसका इलाज होता ये बच जाती, मरती नहीं, लेकिन पहले ही मार डाली ये औरत इस मोटी भैंस को। हे डॉक्टरनिया, ते के होली हमरे बड़की जिज्जी के मोटी मोटी भैंस कहवाली त खियावत रहली का एको दिन हमरे बड़की जिज्जी के? यहाँ से ई कहि के लाई चलत बाटी कि हॉस्पिटल में हम ना देखाइब, हम अपने बड़की जिज्जी के लखनऊ वाले हॉस्पिटल में लाई जाबे। हम अपने बड़की जिज्जी के बड़के हॉस्पिटल में करवाइब दवाई है, कराए के मोटकी भैंसिया के लाई जाए के ओकरे घरे सुताए दी, वहीं चाहे मरे चाहे जिए, हमसे कौन मतलब है? का हम अपने जिंदगिया भर का कमाइया मोटकी भैंसिया पे खर्चा कइ देबे? ए डकटराइन, हम ऐसे लेके जात बाटी अपने बड़की जिज्जी के, हम ना करवाइब तोरे हॉस्पिटल में दवाई अपने बड़की जिज्जी के। हम अपने बड़की जिज्जी के बड़कवा हॉस्पिटल में करवाइब दवाई। जाओ यहाँ से लेकर। थोड़ी देर और तुम लोग यहाँ पर रुक जाओगी ना, मैं पागल हो जाऊंगी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। मेरे दोस्तों लोग, मुझे सपोर्ट करिए ताकि मैं और से और अच्छी वीडियो आप लोगों के लिए लेकर आ सकूं। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद है।